भगवती, जब से यह घर में आइ गएन, तब से हमार करम, करम फूट गया, करम है। यह दहिजरा पुतवा घर में आइ गएन, बनवरिया है। मार के हमार, मार के हमार एकदम तबाह कइ देहे बाटे जिंदगी। ए बुढ़ंची भतरा काटी, जो नंदिये हैं, जो नंदिये हैं करौछिये, उन्हन तो और हमार जीव आजिज कइ दिए हैं एकदम, हैं? हमार जीव खा ढारत हैं, हैं? आ का कही भैया बाबू लोग, आप लोग से, हे जीव कहत बाटे ना, इहे जीव कहत बा, जनवा दे दी, दे दी जनवा, हैं? ई बुढ़ंची भतरा काटी, कच्चा लहसुनवा खोदे खोदे बिन हरियरे पूरा डठवा बाटे, हैं? आ जब से आहे तब से जिंदगी तो हमार वैसे झंड होइ गया है। मने ई गौवा में वह टोलवा है, हमार सखी सहेली बन गई देवरान जेठान में, उनके बेटवा के बरदखू अइहैं आज, हैं? कहिए से नाई कहत रही कि आयु, आयु, हमरे घरे बनाई, खायु, कुल कयू, हैं? कहन बुढ़िया से पूछन, बुढ़िया भतरा काटी जुड़ते मिनहा कह दिए, हैं? उनका कुल कुल करम हुआ बुढ़ंचा भतार काटा का, हैं? अरे बुढ़िया, जहाँ सोचे ली, जहाँ जाई, हमहीं जाई, हमरा हितई रहे, हैं? और सबके कौनो हितई, हितई नाई हुए, हैं? उनके हितई, हितई हुए। उनके दीदी बहिनी, दीदी बहिनी हुए सखी सहेलर, हमार सखी सहेलर दीदी बहिनी हुआ बा ना करे, हैं? हम तो कत्थू में नाई है। हम तो खाली भैंस गोरू के खियाई, मनियन के भैंस गोरू नियन खियाई, हैं? बस हमार इहे काम बाटे, और कोनो कमवा धंधा नाई बाटे हमार। फुरमाग चल गई है बुढ़ंचो, जौन है बुढ़ंचो टुढ़ंचो, उनका जवानी में आग लागे, उनके बुढ़ापा में आग लागे। आ दूनू, दूनू देवरायन के भतार काटिन के नैहरे पठा दी बियाह में, हैं? आ हम्मे नाई पठाई, हम कहन कि बूढ़ा हो जाए जा, हमरे भतीजवा के तिलक आई, हम्मे नाई जाए दीस बुढ़िया, कहा कि अरे तिलके उलके हम का जाबू, अरे बियाह हम जाऊ है बियाह में। अब रह जाओ आज घरे तो महाभारत ठनबे करी संझा के। आज देखो कवन हाल हुए दुर्गत करे बुढ़ंचा के। आ जे हमरे मर्दू हैं वनहु के, आज दुनो जन के हम एक करम नाई बाकी लगाए, चाहे रहे घर में रहे मिले और चाहे घर में रहे ना मिले। कर जाने भगवान, आज बूढ़ा आए गई खेत में, त आज उनके हम ही भद्रा उतारे, हाँ, उनका महतारी बहिन नंद नंदुए पूरा एक कर ढारब, नैहर से लइके पूरा नात रिश्तेदार तक। तो चमकिचवा घर में आइ के हमार जिंदगिया नाश कर दिए। इतना नीक रहन, सुंदर मुंदर के हमार माई दादा हैं, इतना नीक से पालिन पोसिन, खूब गोरहर के सुंदर मुंदर गोल मटोल रहन। या घर में आइ के हमार पूरा सुंदरता, सुंदरता झर गई ही खेत में काम करत करत धूप में। 12 बीघा या बुढ़ंचा लहसुन बोए दिहे, 12 बीघा प्याज बोए दिहे, वहीं खोदी बैठाई, कुल अकेला करत करत जरत हम तो मर जात है दादा, मर जात है। कब छुट्टी मिले कि घर से हम जाई? ये भगवान से मनाए थे देवी देवता से कि देवी देवता भगवान हम्मे लई चलो, लई चलो अचानक मई से। यहाँ से अपने पास बुलाई ले, हम नाई रहबे इन्हन के संगरी, हमार जीव बहुत आजिज होइ गवा दादा, हम बहुत कचाई गए यहाँ घर से, हम नाई रहब, लेकिन भगवान, भगवान दहिजरा पूत नाई हमार साथ देत है ना, उनहु सोच ली जरे मरे, जरे मरे ददई। यह जीव कहा था फसिया लगा ली, नाई जहरवा खा ले, नदी नलवा में कूद जाई, लेकिन कूद जाब, कहूँ फसिया लगा ले, बच जाब, तो दादा हमार बड़ा निर्गत हुई है, कुछ सोच के बहुत हम चलत है दादा, नाई तो हम अबले काहे कहाँ हुए, यह देश दुनिया में नाई हुए, कहूँ बही बिलाई गए हुए ते। मोटकी, ए मोटकी, उखाड़त है लहसुनवा रे कि नाई उखाड़त है बहिन? आई गई बुढ़ंचो टुढ़ंचो हर जहिया, आई गई छिनरो, हाँ? आई गई, हम खाए, चबाए। आव, आव, बूढ़ा उखाड़ के धरे है, यार, ले ले जा, आव। हाँ? तोर जबान बहुत चलत बा रे झूठ बोले के, त कहिया झूठ बोले सीख ले रे मोटकी, हाँ? अरे कुल कुल तो करत रहे, झूठ बोले सीख ले। अरे नाई उखाड़े है तो का कहा था कि उखाड़े है बूढ़ा, आव ले ले जा, का उखाड़ के धरे हो माई, हाँ? देसवा के नानी कहाँ धरे हो उखाड़ के? हे बुढ़ंचो टुढ़ंचो, ज्यादा यहाँ पर पराऊ न बताए देते हैं, चुपचाप मर के चली जाओ ना, तो उखाड़ के, उखाड़ के अपन ले ले जाऊ। मने तोरा देखात नहीं बाटे, मोतिया बिन है जो बाटे, हरियरे लहसुन में परा बाटे, बहिन डठवा है। मने में लहसुन परा बाटे, अरे थोड़ा उखड़ जाते, तब उखाड़े देतू है। अरे तोहरे, तोहरे बस लौलई घेरे रहते, कब उखाड़ के धैली बिटिया बेटवा के दिया खड़ते हैं। अरे तू, तू बस बौराई गए और कुछ नहीं, बूढ़ा टूढ़ा हो, तोहरे कुछ देखात नहीं बाटे। हो देखा लोला लाल का नानी के हैं, आही हमें सिखाए, हमार पूरा जिंदगानिया बीत गए, पूरा जिंदगानी बीत गए, ये कुल करत हैं। अब आजकल का माई आई हमें सिखावे, कब उखाड़ जाई, कब बैठा जाई, कब का कह जाई, हैं? ये माई नाई हो हमार, हमार सास नाई हो। तब का बूढ़ा हम नाई सिखाए, तब के सिखाई दादा? अब तोहरे दिमाग उमाग नाई रह गए बा, हाँ, खाली तू तोहरे बौरहट छाई ले बाटी बाटे। अब तू बुढ़ाई गए हो ना, सठियाई गए हो और कुछ नाई, तोहरे कुछ देखात उखात नाई बाटे। हाँ, तोहरे बस, तोहरे बस वो बुढ़ौती, बुढ़ौती देखात बाटे और कुछ नाई। अब बुढ़ंचा हमारे अपना दूनो निक्की पतोहियन के भेज दे हूँ नैहरे, शादी ब्याह में नाचे गाए का, हैं? अरे जब हमके बोला गुखवा ले, बूढ़ा टूढ़ा हो, ठीक बाटे, हम तो ना कहूँ, हाँ। अब ये जिद पे बूढ़ा उनका सब उखरिया, तबे हम उखाड़ब, नहीं तो नाई लहसुन उखरी, हाँ। चाहे जिए हो बूढ़ा हो, चाहे आज कुल कुल करम हो जाए बूढ़ा, लेकिन लहसुन नाई उखरी तो लहसुन नाई उखरी। अरे उन्हन का नैहरे, उन्हन का भाई भतीजे के बियाह परब त जइहे नाई, हैं? मने ओकर माई दादा कहिए से नाई फोन करके बोलावत रही कि हमरे बिटिया के भेज दे, भेज दे, भेज दे, हैं? तो भेजब नाई, हैं? अरे तू, तोरा बहुत करा छड़ा बाटे, हैं? तू बहुत दौरा इनके देख देख जरत हू, हैं? कहत है बूढ़ा टूढ़ा ज्यादा बोलू ना, हाँ, ठीक बाटे। का हमरा भाई के नाई तिलक आवत रहा, हम नाई तुमसे कह रहे हैं कि हमारे माई दादा केतना फोन फोन करेन कि हमरे बिटिया भेज दू, हमरे बेटे के तिलक आई, हैं? का बूढ़ा तोहरे कनम मनइयन के ज्यादा मानेलू, ठीक है बूढ़ा, हमें कतना मानतू ना तो आज ई घड़ी नाई भोगतू, ठीक बाटे? हाँ, मने उ पतुआ, पतुआ, हम पतुआ नाई है बूढ़ा टूढ़ा है। तो जेका जेका नैहरे भेजे हो, ते आज तोहर लहसुन उखाड़ी बूढ़ा टूढ़ा, साफ साफ सुन ले कान फाड़ के, ठीक बाटे? हम नाई लहसुन वहसुन उखाड़ब, आग लागे चाहे जर जाई खेतवा में लहसुन वहसुन, हाँ। आवे दे, आवे दे बनवरिया संझा के, तब आज हम बताई थे तोहर पूरा खिलकत है। अरे बनवरिया, बनवरिया कुल मनबढ़ तुहे करे बाटे और क्या हो नाई, हाँ। बहुत तोहरे बोली बोली, बहुत तोहरे निकलत बाटे, हाँ। बहुत तू बौराई हो, पाए हो नहीं दू चार सोटा। मनबढ़ के अब ठावस, हाँ, आउते मारे हो दू चार सोटा, तब दिमाग ठौरिक रहा। आ तोहरा बूढ़ा, तोहरा सूप हसे, सूप चलनी हसे, जगह 72 छेद है। अरे बुढ़ऊ, इतना तुहे ठौरिक रखे होती ठावस ना, तो इतना मनबढ़ नाई होतू। पतोहन के ऊपर इतना रोप नाई जड़ाउतू, बूढ़ा हो, ठीक बाटे। अरे हमार बुढ़ऊ सही मिल गए ना कि तुहे राख लाई गए, ना तू बुढ़ऊ राखे लायक रहू नाई, बताइ देती बूढ़ा टूढ़ा हो। हाय रे दादा, हाय रे मोरी मैया, ई तो कैसे कहे रे, कैसे कहे मच्छर मरवा के बिटिया, तो हम्मा कैसे कहे ई मेरा? रह जवा तोहरे आवे दे भतारे, तब हम बताई थे आज पूरा खिलकत तोहार।